दांत झर जाए कुल बा। देखा, देखा। माई से नहीं बोल जात। चुप ही रहा ना, देख गाड़ू। हाँ, देखा। तो वो जितना अपने माई क बढ़ाए बाटे ना। या देखा, टांग पसार को लरी है नहीं। हे भौजी, हे भौजी। के रे मर गया? हे देखा, कस मरे, अरे का तो हम जियत है, ठीक है? का बा? हमका तैयार कर, हमरे सहेली के भाई के विवाह है, हम वहीं जाबे बराते। हाँ, नचनिया से जाबू सज के बराते। तो कितना बार मना करे ना, जब हम सोवत रहो करे, तो हमें डिस्टर्ब करे बरे जी आवा करा। काहे के ना आई? हमका तैयार करा। तोहे पता ना, अपने नैहरे में जब रहत रहे ना, तो चौबीसों घंटा सोवत रहे है, और हियाँ जब से आई, 12 घंटा सोवे के ना मिलत। अरे नाहीं, ना सोत हो तू, दिना रात की जागत हो ना। हे देखो, नान केहू ना, चाव चाव कम करके ना, जिभिया उचार के ना तोरे हाथे में धई देब। हमहू राखी लगाई, जिभिया खींच लेबे, ज्यादा ना। बस ये टाव टाव करे सीखो, जबान लड़ाई सीखो, ये तो तोहर भाई बाप सिखाए हैं तो है ना माई। पहले हमका तैयार करा। हाँ, तोहरे बाप के नौकर है ना, तोहे तैयार कर दी। और का, हमरे बाप के नौकर? मार भैंस मुड़ो फाड़ दिया तोहार। हे चली देखा, जाओ। फालतू ज्यादा जिन बोला, ठीक है? हमका तैयार करा। हाँ, कंकनियो तैयार करा। ननद से ननद हो तू ना, तैयारो करित। कहो भाभी से प्यार से बात करे हो आज तक जीवन में कबो? नहीं, तू करे हो ननद से प्यार से बात। चले इनका तैयार कर दे, नचनिया से जाए हुई, लपर लपर सपर सपर करे सबके साथे। वो दुनिया भर के बेटा न देखबू, पटाई लेबू कौनो के, और वो नंबर लेके रात भर बतियाबू घरे में। हम्म हम्म करबू। ज्यादा दिन बोलना, नटाई दबाई देब ना, मरू जाबू। अब हमारा हाथ उठ जाए, जान लू, ननद हो, ननद बन के रहू। हे देखा तो उल्टा सीधा जिन बोला, ठीक है? हम हाथ ना उठावा चाहित। नाही, तार हाथवा से फेविक्विक ना चफनावा बाटे। अपने माई जा चफनाए दे फेविक्विक के, अपने जबनिया में फेविक्विक डाल ना ले तू का, चपक के सर जात। अगर रात तू सोऊ ना, रात में चफना देब ना, ऐसे करबे करबू। हाँ, ऊ करबे करबू, तू ऊ कैलू माई। हे माई, माई जिन बोलू बस। माई ला तू हे, माउस बेकार हूँ। तुम माई हो तू। दादी नाही ते, वाहन इनका तैयार कर दे, बड़े निक के सहूर है इनकर जोन है, घोड़ा से मुले माई हो, तू देश के माई हो। हाँ, घोड़ा से मुले है उ जोन ना। नाही, अपने छिपकली से लेने तैयार कर दे। तो नटाई में एक पसरी बार जाम बा माई हो, यही हाल है तब भाई। का हमें नटाई में मार जाम बा? देखा माई शीशा उठाई, देखा जाम बा कि नाही। पहले अपन मोछ में देख ला, छौका में हमार मोछ ना अबे हम भाई वही दिन अटे गए, पूरा मुँह के वैक्स वैक्स करवाई का आए है। और का करू, बस पैसा उड़ावे जाना थू तू। तेरे भतार कमाई है का? हमरे भाई कमाई है। हाँ, तो तोरे भाई कमाई ना, तोरे भतार के तो होई ना कि भतार के कमाई है, ही चिढ़त या तू। इतना उल्टा सीधा जिन बोल रहे हैं, हमारे इतना बड़ा बड़ा बाला पहिन ले ही माई, निकल ले ही गाँव में। अच्छा, एक पसेरी काजर छोप ले ही। ना चली जाना, झोटा उचार तोहर बार कुल बिन के हाथे में धई देब माई। घोड़ा से मुँह ले, इनका चले तैयार कई देई। सोए माफत मचाई दे बाटिन, मजाल है रच के सोई लेई। अब दोबारा आवे ना माई के, इनका हम बताई दी, झोटा धई दे, उचार के ना मारे ना, तो हम अपने खानदान के पैदा नाही। का रानी, कैसे ना जल्दी उठ जाऊ? का रानी जल्दी उठ गई, जो तार की माई हन सोई देथिन का हमई? कवन माई? हमरे एक माई बाटे। आए जौन तोहर माई छोटकी हिन प्राची। अरे बहनिया मार माई है तोहर। ओ माई से बढ़ के बाटिन जाना कि नाही, मैं सोवे ना दी, नाही के जो नाही चर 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 हमरे मुड़े पे करत यहाँ है। कहत यहाँ है कि जो ना है माई ये सोवत की हमें जल्दी से तैयार करना, नचनिया बन के जाब गाँव नाचब, बारात आवत यहाँ है। अरे तोका तू तैयार कर दे हो तू। हाँ, जा तैयार कर दे तू ही। उनकर चार सहूर ऐसे है, तैयार कई दे, नीक सुंदर हमरे साथे रहतिन तो भला तैयारो कई देत हुआ। अरे, तो अपना जौन है, 1 घंटा लिपबू अपने मुँह में, जौन है, चपर चपर करबू, तो ओकरे से लिप दे तू। आग लागे जाए नदी गाड़ू, तू कौन मार लिपा देता? नहीं पहुरू कही थी कि क्रीम ले आए, तो लियोबे ना करते हैं, मत, नीमिक तेल लगाए लगाए सोई थी। तो नीमिक जौन है, फायदा करता, ठीक बा? कुछ ना फायदा करत। नीमिक तेल ऐसे ना है ना, 12 रोग काटत है। अच्छा, माता ही गोड़ मीन देते पिरात है। अरे, तो भाई, ये गोड़ मीजब जौन है ना, सब देख लेंगे, काऊ ही काऊ थे, मेहरी गुलाम भवा। हाँ, तो हम तोहर मीजी थे सबके सामने, तब नहीं। अरे, तो हम लड़कियाँ ही ठीक हो, तू हो लड़की। अच्छा, दुख मुसीबत सबके एक ही होत है। बात सुना पहले, अब भाई चलब ना, बागी में ले चलब, खटिया बिछाओ, ठीक बा? तब ही तोहर मीजब। बागी उगी में नहीं सुना, आज हम जौन है ना खिहार देवाई दे सोने के। कल हमरे सहेली के बारात जाए, हमरे पास बाना में पितरी वाला पहन के ना जाबई। अरे तो बात सुना, चला तो कब देवा देब लोहे वाला, ठीक है? ओ पूर्ण सोने के पानी चढ़ा रहे। हाँ, तो लोहे वाला अपने माई के देवाई दे, वो पहनाई दे, हाँ। बतिया सुनबू? हाँ। ओ पूर्ण लोहे वाला पानी चढ़ा रहे, केहू जान ना पाए कितना का है। नहीं, हमें देवावा तू, हम कुछ ना जानी, इतना अरे, तो हूँ गढ़ैया से मुँह ले बाटू, चबर चबर करा तू फालतू। हम चाहे जैसे मुँह ले, लेकिन हमें देवावा आज हारा। तोहार मुँह जो है, ए चपका वैसे ना, वो गढ़ा ऐसा लागत है। नदी गाड़ू जो ना खियौबो पियौबो ना, जो ना 4 बजे रात उठ के खटी थी, तो मुँह चुचु के छुहारा ना हो जाए। अरे मार खटता ही हो तू रानी एकदम भैया हो। नहीं, नमैया तू बैठा खियावत आ, तू एक ही तोहार माई। जब से आए हो रानी तू ना, हियाँ 20-20 घंटा सोवत हो, ठीक बा? हाँ, सोवते ही आ, बल्कि 20-20 घंटा। ना, जब तोका सोवे से फुर्सत मिले, तब तू काम करबू। आग लागे जाए, ऐसे जिन बोला करा, निबहरू जाना कि नहीं, जैसे नींद लागत, वैसे कहो तोहार छोटकी माई आ जाई, फिर नींद लागे बड़की माई आ जाई, हमार तो जीव भी आ गया है घरे से। बहिन, हमार है, तो ओकर आज कैसे तैयार करी, तैयार ओकर करबे ना किहू। काहे तैयार कइ दे? उनकर तैयार करे ला चाल बाटे? यो कब हमसे प्यार से बात करत हिन, भाभी, भाभी, ऊ हमेशा कहीं हे, रे, ते करत रहत हिन। तब तू कौन काम करत हो, बतावा? काहे, बर्तन माजी, बनाई, खियाई, माजी, धोई, ई चार ठी गोरू रखे हन, हगाई, मुताई, शौचाई, के करत कुल? अरे, अब हम भाई कहते का घरे काम छोटा मोटा करे नहीं पड़े? इतना कुल हम ना जिम्मेदारी ले, हमार माई बाप दहेज दे के भेजे, ऐसा ना कि फ्री में बियाह कइ देहे बाटे ना। चला, ठीक है, तोका डिस्टर्ब ना करब हम, ठीक है? तू सोवा, हम जाते हैं थोड़ा देखी तब और व्यवस्था। हाँ, जा देखा व्यवस्था। हम अम्मा आज हार बनवाई दे, हम पहले बता देते हैं, मूड़ कपार फोड़वाई दे। अरे, जब तोका सोवे टाइम मिले तब चलब बाजार, तब बनवाऊ। आ, शाम के चले का 3 बजे। रतिया में चलबू? हाँ, आ रतिया में चलब, तनी और ज्यादा खरीदारी हो, वैसे सोनारऊ तनी नीको सुंदर आए, उनसे तनी हार और बढ़िया। हाँ, हम नहीं देखा सोना, हम ना यही। मतलब उनसे तनी नीक सोना दिए थी, काहे के मतलब ई बात है। चल ठीक है, सो जा अब। हाँ, सो जा। कुकुरे सा बहुत नीक। अब जगाया जिन, हमें बता देते जी, अब हमें जगाया ना, ओका हम लाते लात खचरब थे। एक हमरे पतोहू बाटे ने, उनका माई के 12 घंटा सोवे के चाही। नैहरे में कहीं हम चौबीसों घंटा सोवत रहे, कौनो कार धंधा नाई करत रहे है। अरे माई, हम जनते नहीं आ रही है तोहका, अगर जानत रही होइत न, तोहका हम बियाहवे नहीं करे होती अपने बेटवा लाए। हे माई। तोर कवन कमी बरे? केस पहले न डांटे लागत हो? हियाँ काम करत है, अकेले परेशान यही। और आई है इन्हें दकाव डोलची मोलची लइके। तैयार कर देखात नान तोहरे। तैयार के थबिनु कई देई। कहाँ जात हू बिजली गिरावे? हे देखा, हमरा सहेली के भाई के विवाह है ना, हुई जाबे बराते। अब उ नलिया में ढकेल के ना मुहना सान देबे, खूब तैयार हो जाबू। वहीं रहन माई, उनसे ना तैयार होई पाऊ। सोवत हन टांग पसार के। सोवत हन त जगाई दे हो तू। अरे जगाए है, उल्टा सीधा बोले, हम चली आए, अब हमका तैयार कर, हम ना जानती। मनई नहीं, ये चलिन जाऊ। एस के चले जाई? हम लहसुन बनवत हई, हमका बनवाई दे। हे देखा, हे माई, एस तैयार करना, जौने पूरा बराते देखा गिर पड़े तुरंत। अरे, अरे, अरे। हाँ, हड्डिया हम तोड़ देब तोहार, हम ढेर बतुन्नी आए हमसे त। जाते बराते के मारत हो। हम कहा तही, हम ये घामे में काम करत हई, त काहे हमका परेशान करे आवत है? न एको कपड़ा देवाऊ, न कुछ देवाऊ, बस बोले कह दे, बोला तो हो। कपड़ा ना पहिरे है तई? ई हम गिफ्ट में पाए रहे अपने बर्थडे के। गिफ्ट में पाए रहू, चाहे जैसे पाए रहू, पाए तहु पहिने तहु ने। ना, ई हम, हे माई, अबे बरतिया बे संझक जाए, चला लहंगा देवाए आवा। वहाँ दतवा धइक तोहार ना तूर देबै, हम इतना पैसा ना खन के गाड़े है, तोहार बाप दई दे, हाँ, हाँ। दे नहीं सकत है, नहीं तैयार कर माई। चला हुई नहीं के लगे, चला। चला नहीं के लगे, नहीं तैयार करवाऊ, मेरे कुल माटी कूटी लाग बाटई। तैयार करे के मन ना रहे ना, तो फालतू जिन बतावा कर। अरे, तब हम फैशन वाला बार ना बांध पाउब, ठीक है? हाँ, अब का बांध तेरे छरौबू बनवाबू। चलो का जल्दी से बांधन पाबू, अपना पुरानी जमाना वाली बटवा को, ओकर ले तो चला चोर और उठाए ले जाई। ले उठाए ले। माटी लग जाए आवा। हथवा लूला हो गयो अब ना तहार। आवई दे। का जानी कितना इनके नींद लाग रहा थे महारानी। हे। एक त इनसे सबसे मर जो भी आए, मर न जात जा तू का जहर माहुर खाए के। हे देखा घुंघुटक तरे तरे बा बहुत बोलबू। का है बतावा? तोहरे नींद के जवन है महमाई छाए बाटे। जब जानो तू नींद हमार इतनी प्यारी है तो काहे खातिर हमें इतना डिस्टर्ब कर दे जात जात? अरे तऊ हो सोए सोए तो तोहार पेट जवन है भरे भियान से खाना जिन खाऊ खाली सोबे करू। काहे ना खाब? खाना दने दने चढ़ चढ़ के खाबई। हाँ, दने दने चढ़ चढ़ खाई त कमवा वैसे करा करा चढ़ चढ़। हाँ, तो करी थी जौन काम होत है। देखा, हे माई। नैहरे वाले नाई करते नाई की। एकर बरवा काहे नाई बानी? एकर बरवा लिया छुरा में आग लगाई दी, एकर बर जाए, ना छुरा छील दे। ए, देखा, अरे। बेटा, ई दवाई जब मरू जाबू, बता देते, कहीं मारो। जाबू, देख, झापड़ में मारा में बैठ जाबू। कब्बे से तो है, हमें ना रोकत है अपने आप के। जहिया एक दिन झापड़ दे देब ना, हुइया मुँह खून हुलुक देबू। जानतो ना है, मैं डाइन नहीं ना, नटाई दवाई देब। डाइन तो है ही हूँ। जैसे माई वैसे धिया, जैसे काकर वैसे बिया। हाँ, तू तो बहुत सती सावित्री अहू ना। अरे, तो ये हम तो सती सावित्री है ये। हाँ, तोहरे जमाने में लकवा मारे में ना, जौन तू बोल नहीं पावत अहू। अरे, तोहरे जमाने में लकवा मार दे, धुआं फूट जाए, आग लग जाए। देखा, देख ला, देख ला, कैसे बोलत अहिन। ए, ये कुकुर काटे दौड़त है। फैशन में कैसे है? एक हाथ में कुछ पहने ना, एक हाथ में जूरा हमार लगाए। तो हाँ, तो ना पहिरे अहू है। हमार देख के चलबू का बूढ़ा? अरे भवानी, तोहार देख के ना चलत ही, हम कार करत रहे, हमार फूट गवा। कार करत रहू, तार फूट गवा। जुल्फा का निकाल के चला तू बुढ़ाई दाई जो ना, बुढ़ापा हो लेकिन जनातू ना, हमेशा जवान टंठ बन के रहत हूँ हमेशा। तोर का विचार बा, डंडा लग चली? हाँ, डंडा लग चला। तै तो सोचता ही है कि हम कितना जल्दी नहीं पूरी जाई। हाँ, तो जो जुल्फा फुल्फा संवारे हो ना, का पीछे फेंक दे। देखा, हाँ, छुआ दे। तोड़ देबै, आज मन कर। हे, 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 टूट जाए रे ओकर हथवा। इनका हमका तैयार नहीं करते नहीं होते, हाँ? देख तो। छोड़ दे, रहा दे, रहा, जिन मार, जिन मार, जिन मार। हमका नहीं, नहीं तो। हमको जानतू नहीं। हम नटई दबा देब ना, मारू जही आज, बता दे। ना, चबक देब ना, फूल जही माई के। हाँ, चबक देबै। ओके। वैसे दुनो जनी हाथ गऊ। गाड़ी जाए अपने जना से। ससुरे, एका बीह दे तू तबो। नानी तो मार देबे हम इनका। कमई बोला रथिया, कमई बोला बे, लड़किया हवई, ऐसे बोलत हऊ। है। ये बीह तक चार लड़के के माई खुदे होई जाए। दिन भर हाँ, तो माई हम मार देबे इनका। हे, चल, उ तैयार ना करे, चल, हम खुदे तोका तैयार कर दे। नचनियो के जाए हुई नाचे। चल। तोर पर दे भात हवे। आय माई, बचा ले। आवा। सोवा मारे, अभियान से खाना जिन खाऊ। हचिक देनी पुरजिया। होकर लाई ले, चल। एकर नींदन पूरा होत बाटई। दुनो माई बिटियन काव, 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 काव के एकदम बहाई दे। मऊ जाते सोवे जा माई हरे। ऐसे दिन भर सोऊ। हमार तो सोए वाली बीमारी पड़ चुकी बाटे। का रानी? ए रानी। कवनी बहुरा नास पीटा? कहाँ है? का भा रानी? नदी गाड़ू नाही तो, तू सब जन मार एकदम से मारे जो भी आए दे यार। न तू एको मिनट के हमका नीक के सोवे दे, न तोहर माई, न तोहर कई माई, न तोहर कई माई। सही सोवे के नाही पाऊ का? तोहर एको बहिन आओ, तोहर माई हमें सोवे देथिन कब्बो? अरे तो हम कहे तो का और कोनो काम ही नाही बा, दिना रात 24 घंटा सोवत और कितना सोबू? नी बहुरा तहूँ तो अपने माइन कहती बोलत है कि नाही जो नाही मेहरारू पक्ष लग बोला करी। बतिया सुनबू, दिन रात सोवत हो, अलग से कौनो दिन रात बनवाई क्या? हाँ। 24 घंटे के बजाय 48 घंटा सोइया हो का? हाँ, 48 घंटा में सोआवा कहूँ आऊ। अरे तो हम जान ल करम फूट हमार तोसे बियाह कई के। करम तो हमार फूट गयो तोसे बियाह कई के, जोन तोहार जो ना घरे वाले मिला है ना, हमार एकदम से जिंदगी नाश कई दे हैं यहाँ। चला कहूँ दूसरा से बियाह करा दे। करवाई दे तो ठीक ही रहन, चलो सोनारा से करवाई दे। कौनो चक्कर उक्कर बा का रे तोर? नहीं। हैं? सोनारा की हरवा दिवाई दे। चल ठीक बा, तोका सोन दिक्कत होत बा? हाँ, बहुत एक काम कर, दिक्कत होता। चल, चल ना बागी में सो, चल। हाँ, चला। उठ, चल, हाँ, जल्दी चला, उठ। चला। खटिया लेके चलते ना, बागी में ते सोए। चला। चल। पकड़, एक पकड़ बिस्तरा ले। वही बागे में हमका खाना कुल पहुँचाई देवा करा खाना। यार, वहाँ कहाँ? एक चल। कपड़ा वैसे फेंक देना को। आओ। तोर माई धोई डई। No, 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 no. चला भाई, समझतई रहू तू हो, समझतई रहू, बनाई दे है तब। बैठ जल्दी से। हाँ, ठीक। अरे! अरे राम रे, खटियवा कहाँ का, कहाँ गई भैंसिया ये उठ के? कुल माटी कूटी लगाइ लहू, जवन है झउआ बे तैयार भई रहू है। तो काले जो बैठा होता हो। हमका का पता, हम तो कहे खटियवा ही रहा, कहाँ गई? हे माई हे। का? लागत ना भौजी ज्यादा सोवत हिन, भगवान उठाए लइयन। अरे, वो देश के माई अहिन, भगवान नाई। उनका जवन है, जवन बाटे न एक जने सपूतू, वो कतौ लियाइ गा होइहीं, छाहे कहूँ सोआवे लियाइ गा होइहीं माई के। और पहले तै सुन। तै जात है बराते न। अच्छे से रहे, कौनो बेटा हनस बोले जिन। तू उल्टे सीधा सोचत हो, लात अपने करत हो। अब सुन, हाँ। हमका बदे ना एक प्लेट छोला लेते आए, दू ठे रसगुल्लवा, उहे करियवा लेते आए ना, पैंटो में भर के। ले रे, ले रे, ले, हरदम ललचते रहत हो। अच्छा, जे तई ऐसे पागल नहीं ते। हाँ, इतना मेहनत करके तैयार कर दे है। अच्छा, हे माई, सही से बाने हो कि ना? सही से बाने है, जा, जौन कहते लेते आओ बिटी, है? वह लेते आओ, का बोलत है, हमका हूँ सब चट्टी समझी, ठीक है? क्यों न समझे, जा तू लेके आओ, जा, जा, हम जाते हैं हेरे भौजी के तोहरे। रानी, आवा जानता हूँ, चला ही बागे में बढ़िया से तू सोवा, केहू disturb ना करे हियाँ, और हम तोहर गोड़ दबाउब, ठीक बा? और हाँ ना, हाँ। और 1 किलो ना समोसा मंगाई दे, और 1 लीटर ठंडा यहीं खाबे और सोउब। अरे जब सोबू हमें साथ खाबू कब तू? खाई ले फिर सोउब, फिर खा फिर सोउब। चला ठीक बाबा, आवा रानी। गिरावा खटिया। आवा। बिछावा कहाँ ले जाता है? अरे रुकबू, हटा। अरे बहुत तेज नींद लगी है। अरे एकदम जान पर तो जैसे सोवे वाली देवी भई हो। अरे हम कुंभकर्ण के माई है, तू ना जानते हम ये। चला ठीक बा, सोवा। अरे का कही तो कब हम कहत है दिन रात 24 घंटा सोवत हूँ, उठत बैठत जागत हमेशा सोते ही हूँ, लेकिन ओकरे अलावा तोका और कोनो काम ना आबे। डॉक्टर हमें ही मना करे बा सैया। का मना करे बा? कहे बा कि तू खाली रानी सोवा करू बस। और हमका सैया ना कहा करा, ठीक बा? हाँ। स्वामी कहा तू, स्वामी कहा करा। तू स्वामी ला ना यहाँ। तब? तू जो ना है ना, स्वामी ला सोना। हाँ, हम ही जब बोल। तई कैसे उल्टा सीधा बोला थे रे? कुछ नहीं, मतलब, हार बनवा ले। बार बार, बार बार, तैने 100 बार वही सोनरा का नाम लेहे ही ते, ठीक बा? हाँ, तू हमार पुराना दोस्त आटे। दोस्त आटे, दोस्त आटे। और का होते, कुछ पहने सहने नहीं बाटू, सोनार के नाम लेत हूँ। हाँ? चल ठीक बा, गोड़ फैलाओ। मिस्ता ना का फैलाओ नहीं। चल। निक के मीजा। हाँ, ते सो जब। हाँ, ठीक बा। No, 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 no. पतोहू एक बा, उ तो नालायक निकरिन गई बे, बहि गई बे। उही के चक्कर में एक हमार बेटवा जवन बाटे ने, उहो नदी गाड़ा जवन एकदम बहि गवा बाटे। लइया के बागे में सोवत है नदी गाड़ू के, गाँव देश के होश फिकिर नाई बाटे, चट्ठे मनई देखत हैं, कुल हंसत हन है। मारे है ना हमार नाक नुकुरे कुल कटाई धई देहन गाँव में। आज इनका ना हम बतउबो करब करी रे। का रे हे रे? का माई? एकदम से तई बहि गवा बाटे। कहाँ बहा, यहीं त बाटी। आए तोहरे रच्चो लाज शरम बाटे, घर दुआर छोड़ के माई के लइके आके यहीं बागी में सोवत हा, और ऊपर से तोहरे लाज नाई लागत, तोहर गोड़ दबावत है। अरे तो घरा सोवत है, तू एकर डिस्टर्ब करत है सोवे में, ई खातिर हियाँ चला ले आइके। अरे जा बेटवा, तोहरी के निया जेकरे बेटवा पैदा होइ जाही ने, ओकर जिंदगी नाश होइ जाए एकदम से। अरे कवन नाश कर दे माई जिंदगी, तू ऐसन कैसे बोलत हू? अरे तो कतौ केउ मेहरारू गोड़ दबावत रे? अरे दबा दे बेचारी, थकी मादी बा, दबा दे, कौन गलत कर आए दे? ताऊ मार हर ना दे आई ने, देखा कैसे टंगरी पसार के सोवत यहीं है। ए, हाथी नाही तो सही से रहो हमसे ना, ना मारे कुल तोहर दांत झर जाए कुल बत्तीसौ। देखा, ए, देखा। माई से नहीं बोल जात। चुप ही रहा ना, देख गाड़ू। हाँ, देखा। तो वो जितना अपने माई के बढ़ाए बाटे ना, उतना केउ ना बढ़ावे संसार में अपने माई के। हमसे ज्यादा तोहइन के मन बढ़ाए हैं, ज्यादा बतावा। बोलो जो ना, कैसे करके आवत है तोहका नदी गाड़ू, कैसे कहू हमरे बेटवा के? इनका नदी गाड़ू, भगवती गाड़ू, कुत्ता नीच सब कहा। देखा कैसे बोला तो बोलते हैं ना कुछ होका। माई अपने मेहरारू को हम रहब, तू जानता हो एकर दिक्कत करत सोवे में। हम दिक्कत करी थे? तो? ओइसे दुनो जने ना कौनो काम के नाई तू है। मर जाते तो तेरे ही बरखी हम सब ही लागे करवाई दे। के ठुसवाए, के ठुसवाए हो जौन ठुसत हमार मन से तू तनी क्या खुदे बनाए अरे खियाए। माई, हम जौन है ना, खेत जौन बना जोत बोए लेब, अपने मेहरारू के ना बनाए खियाए लेब। आए खूब कइ लेब, जब गोड़ में जैसे फुर्सत पाबो तब तक खेत जोते जाबा। अरे तो मनई कह देब ना। आए खूब मनई कह देब, मैं पैसा ना लागे। अरे तो पैसे कौन कमी, अपने पैसे बहुत बा। अब बहुत बना। हाँ। जा चुमार के दुनो जने घर जौन आए ना, बाहरे निकर जा। सिनिया जौन ससुर पावत हिन, उ कौने दिन काम आए? हाँ, देब तोहका, भजाई लुहू, पैसा ना गढ़ाई लुहू, हार गढ़वाई है, ऐसे ना गढ़ाई ना, ये आपके निकाल ले पैसा। एक कौन पाउबू, एक कौन पाउबू? माई, माई, बात सुने पहले। हाँ। तू का उठे, हमार मेहरारू घरे सोवत रही, तू है और जौन बहिन है, इन दुनो डिस्टर्ब कहू सोवे में, ओका हम हियाँ ले आई चलाए, अब हियाँ डिस्टर्ब कर दो, कब उधर के डिस्टर्ब ना आए, बार बांधे कहत रही, रच के बांध दे होतिन, त इनकर फुर्सत होइ जात ही। अरे, जब सोए के कम फुर्सत मिले तब न बांधे। कहिया इनका फुर्सत मिले सोए के? अरे, तो सोए वाले मेहरारू को यार, वो देखा, सोई गई। रानी, सोई गऊ? हाँ, सोई जाई थी हम। जहाँ जावा करे, कोरा लेके इनका जावा करा, सोवत की जावा करे ये। कोरा लेके जाबे के? हाँ, जा, जा निकर जे घरे से जा, दुनो जने कौनो काम के नाई है, अरे, तो अब कहते और कैसे घरे से निकरी, बागी में बाटी। हाँ, तो आया जिन घरे लौट के। काहे नहीं आऊ? आया जिन। आऊ। काहे के अउबू? काहे नहीं आऊ? का करी अउबू? हमार दुआर है। इनकर घर दुआर है। हमार माई बाप इतना दहेज दे दे, इतना रुपया गठिया दहेज दे है ना, नहीं खरीदे है ना, नहीं के लिए जा। जौन झुमको बड़ा बड़ा पहिनत या के करी अटे हमार हे, हमरे भतारे कमाई है, तोहरे माई बाबू के दिहल नाई है। ओ, नदी गाड़ू का हुआ तक कमाने 1 रुपया देहन नहीं। ना देखा, ढेर जिन बोलू, बताई देता ही है। बहुरू अपना लंगड़ाऊ एक ही साइकिल बनवाइ ले, उहे बहुत बड़ी बात बा। हाँ, हाँ, तब हो। हम तो सोची जौन है माई ने, तू सब यहीं ना होबू, लेकिन यहूँ पहुँच के चरर चरर फाने हो। हमें कौन सुकून ना बाटे, हम जाते नहीं रे बाटे। इनका कतौ ना सुकून में, इनका लिया एक जा। हमरे रानी के ना अच्छे सोवे दे, इनका हमें गोड़ दबावे दे। हाँ, तो लिया एक जा वहीं बहरे, अपन वहीं जहाँ मन कहे वहीं जा, वहीं लिया एक जा, वहीं दबाओ, ये पूरा गाँव देश देखत है, थुआ थुआ होत बाटे। अरे गाँव देश सारे हमरे खाए न रखा, खाए दे दे हैं। ना दे दे ही, लेकिन थूकत हैं जरूर। गाँव देश तो यहू कहत हैं कि जो ना बुढ़ा गई, एक पसरी लाली चपोड़ के चलत हूँ। हाँ, तो हमका कहे दे ना, लाली सुहाग वाली चीज है, लाली सुहाग वाली चीज है। सेधु के साथे सोहब, वो सुहाग वाली चीज है। सोवत है, गोड़ मिजवावत हूँ। तो वो सुहागे वाली चीज है। अरे जा, तोहरे मुँह के लागा। मैं जानता हूँ, हमका मेहरारू गोड़ दबावे में मजा आवत है। अरे दहिजरू नाती, रच्चो लाज शरम तो बाटा ही नहीं। सोचा मेहरारू गोड़ दबाता, तार उम्र बढ़ती है। हाँ, हमार सौभाग्य है। अरे। रानी, हे, ओल, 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 ओल। हाँ, मिल जा। ही, दबावा, दबावा, हम जात है घरे, लौट के आया जिन। माई जानता हूँ, मेहरारू गोड़ हमेशा दबाउब, तोहार कबो न दबाउब। हाँ, हम दबावबो न करब तोहसे, घोड़ा उ नहीं ते। रानी, अच्छा लागत बा? हाँ, आओ जिन लिया, बताई देता ही। आओ बाबा, खाना बनाए रहू। ठुसाऊ हम तोहसे के। अच्छा, अच्छा, बढ़िया, बढ़िया खाना बनाए रहू, और काल जौन बनाए रहू, नहीं खाना नहीं रहू। अब हाँ, ऐसे ना धर देब सक रानी बोला। हाँ, काल वाला खाना नमक तेज रहना, ठीक से बनाओ। रानी के बोलवावत हैं, अपना बैठा हैं, गोड़ मीजत हैं, रानी से बोलवावत हैं, मन बढ़ाए हैं। अच्छा, तुम आई जा, जा, जा। हम जात ही, अब आए जिन घरे लौट के। सो गई, हैं? ध्यान से, अबे टाइम से ना खा जाए जब। रानी सोवा। रानी तो सो जाए। हाँ, हम सो जाते हैं। सो जा, हम गोड़ दबाई। हाँ, ठीक बा। रानी, अच्छा दिक्कत हो ना बताओ। नहीं, ठीक बा, जानी बारू तुम। जा पानी और समोसा लेके आवा। अच्छा, बस तुरंत गए हम? हाँ। तुरंत अब कोल्ड ड्रिंक साथ में। हाँ, पानी, समोसा और का? हाँ, और बताई, हाँ। 2-2 लीटर वाला ना, दो बोतल ठंडा ले आया हम बरे। मतलब 4 लीटर? हाँ। 4 लीटर पी लेबू, कम ना पाए? का, पी लाई थी हम। कम ना पाए ना? नाही, कम ना पाए। अगर चार कम पाए ना, आठ ले आई। आठ ले आऊ, और मजा रहे। चलो, ठीक। ऐसे नहाओ ले भाई पूरा। तुरंत हम लेके आए। ठीक हो जा। हाँ। हाँ, हम सोवत ही हूँ।